टाठा बही मारा, पहिले बताए देत ही, ठीक बाटे? ओ, सीधा साधा मनसेधू पाए। हे, ढेर जिन बोला तू, तू अपने घरे वास्ता ना पा, ढेर जिन बोला बीचे मा, पहिले बताए देत ही, ठीक बाटे? हमार मनसेधू मियाँ बीबी के मैटर है, तोका बीचे में ना टांग अड़ावे बा, हमरे घरे के मैटर I. इतना केहू मेहरारू तो ना रोबा, जितना मार रोबा पा देत हऊ। हमार आपन मेहरारू तू देखा। ना है बा, तू तो चला जाबा घरे हमन। आपन मेहरारू तू देखा, हमरे बीचे ना बोला। हमार मेहरारू तोहरे नागर जितना रोब दिखा दे ना, कनवा खींच के उखाड़ के बहाई दे, बाहर चली जाए। अपने मेहरारू बड़ा बखान करता है। मारी यहन ही हक भा दीन हन एकदम। गोड़ धरे के सांस नाइन, जहाँ देखा वहीं देखा। अरे बाप रे, तो एकदम पूरा गंधमाइन दीन हन। ये हमार गुरगुन नु खाई है, ते हिसाब से मारे हैं, पूरे जगह जगह हक बहाए दीन हन। कितना बचाए काटे, ये हमरे ना समझ में आवत है। अब है ये गरियावे लागत कहीं है, जौन हो निनकऊ एकदम पागल है, रद्दी है सार। अब पूरे मारे हैं हक गंधवा दीन हन। अब गरिया दी तब सब सही हो जाई। ये सो निनकऊ, तू बड़ा काम करते है आजकल। का करी यार राजू भाई, हम शादी के फंस गए, ये जान ला कुछ ना समझ में आवत साला, दिमाग खट्टा बाटे हमार। का भा, भौजी तो बड़ी निक ले आए हैं यार, लंदन से, लौंडिया लंदन से लाएंगे ना? काटा बरसिंग, अब तो मजा आते ही होए। सही कहते यार राजू भाई, साला शादी का लव मैरिज कैलीन यार, शहर के लड़की से पछतात है, हमारे पछताने ना चुकता है, कुछ समझ में आते ही ना इनका करी साला। एक जने पता ना का करत हन, कब से खेते में बरसीन काटे गए हैं, लेकिन अबे तक ले उनके पता नाहीं ना। अबे कुल घरे काम करे के परा बाटे, लेकिन बरसीन काटे गए हैं। एक भैंसी बिदे बरसीन नाहीं कटत बा इनके, इतना खराब अबे तक। तू वही बैठा यहाँ, हम कहत ही, घर करवा बरवा के करे? भैंस गोरू कब्बा चिल्लात ही उपवास है पर, हाँ, कपड़ा लत्ता कुल हमार धोखा के करे? ओ? हाँ? भौजी तो बड़ी गरमान लागत है, कहाँ से ले आया पकड़ के इनका? पकड़ के ना यार, लव मैरिज होएगी साला, लाग फंस गए ये जान ला राजू भाई, और हम कुछ न कहा, कुछ समझा। ए, बतावे, गाँव देश मनई चिन्हत जानत नाई है, अब सोझे गरिया देत है हमका लवंडा लफाड़ी बतावा। उ केहू के ना सेटत भैया, केहू के ना सेटत, तुमका का न, हमें खुदे ना सेटत, जबकि हम ओकर मनसेधू है, ये जान ला। कैसे अपने नैहरवा में रही, एको लवंडा वंडा इर्द गिर्द देखात ना रहा होइए करे। कुछ ना, बहुत एकदम डेंजर मेहरारू बा, ये जान ला केहू छोड़त ना भैया। और तू चला जाबे घरे, तू सोच ले, तू सही बात कैले, तोहरे औकात ना सही बात कैले। वह चिल्लात रहो। हे, तोहे कार बार कुल पारा बाटे, तोरे ना समझ में आवत करे के बाटे। करता ही तही हमरी जान, एको दाएं फुर्सत देता हूँ, तोहका का हम सर्व अगर ज्यादा बोलबे ना, तो ही छाछ के तोहे मार, तीन चार चाटा भाई मारा, पहिले बताए देता ही, ठीक बाटे? ओ, सीधा साधा मनसेधू पाए। हे, ढेर जिन बोला तू, तू अपने घरे वास्ता ना पा, ढेर जिन बोला बीचे मा, पहिले बताए देता ही, ठीक बाटे? हमार मनसेधू मियाँ बीबी के मैटर है, तोका बीचे में ना टांग अड़ावे बा, हमरे घरे के मैटर I. इतना केहू मेहरारू तो ना रोबा, जितना मार रोबा बहा देत हऊ। हमार आपन मेहरारू तू देखा। भैया जिन कुछ बिचौन जिन कुछ का ना है, तू तो चला जाबा घरे हमन। आपन मेहरारू तू देखा, हमरे बीचे में ना बोला। हमार मेहरारू तोहरे नागर जितना रोब दिखा दे ना, कनवा खींच के उखाड़ के बहा दे, बाहर चली जाए। अपने मेहरारू बड़ा बखान करता है, जा वही अपने मेहरारू को अपने घरे देखा। मजा। चला इज्जत से ठीक है, जब मीठी मीठी बातें, मीठी मीठी बातें फंसाए, झोपड़ी में बैठाया तो नहीं जाने, हाँ? के करे कुल? चूल्हा चौका कुल करे के बा, बर्तन माजे के बा। ओकरा से दिलावा लगइहा ना, मिलेला बोलाई त जइहा ना। दिल पे जे लग जाई मोहर करेजा हो सोहर गवाए लागी। दिल पे जे लग जाई मोहर करेजा गवाए लागी। का जानी काउ करत हन एतना देर से, 1 घंटा झाड़ू बहाड़ू करत हन, अबे ये बाहर ना आए भए। चली देखी त उनका, पहिले लागत है उनका लपियावे के परे आज। अरे सरवा थक जात ही हम करत करत मेहरारू के चक्कर में। ई मेहरारू है पूरा बवाल है, ऐसी बाणी रणुए से साला मेहरारू के चक्कर में पूरी जिंदगी बर्बाद। भाई, हम और रील बनाई भोए। सचमुच तुम मेरी जरूरत है। बेशक तुम मेरे ए, का होत हई? तोका झाड़ू चूल्हा पोते कहे रहे कि या रील बैठ के देखे कहे रहे? तोहरे उमर रहि गई बा रील देखे बदे? थक गए रच के। ना तो। इनका ना, इनका भाई पटका भाई से चिथरा होई जाइए इनका बहिन हम। समझा? रील देखे के तोहे बड़ी फुर्सत बाटे। चूल्हा एठी सिर्फ झाड़ू कहे रहे तो भाई पूरे ना भा। बर्तन माजे के बाद साया धोती धोवे के बाटे, ओका के करे? हम पूछत हई तोसे। मारे एकदम मार दिमगवा एकदम पगलवाए दे हा तू। एका कुल कमवा तोहर माई आए करिहे। काम होत बा, अबे खनवा तो इनका बनावे के बा, नहीं तो को पेलम ना। मारी माटा है। ठीक बात है, मारे एकदम मार। चलो, चल के सीधे बर्तन पहले माजा। चल, पहले बर्तन माजा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया। गमछा भी खुल गया मेरा, ये देखिए। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ए, बा बुचुर बुचुर न करा, नहीं से पेलम ना। मर जा बे, पहले का बर्तन माजा, ठीक है? हमारे एकदम मूड खराब कर दिया तू हमार। माज देता ही का ए, एकदम। ज्यादा ये मेहरियन खान भुचुर भुचुर ना करा, समझे? चल पर बर्तनवा धोवा। अब जाब नहीं हम तब तक, जब तक पूरा काम कइ न लेबा। 2 मिनट का बैठ के हम रील देखे लागे, तू हियाँ बैठ के चूल्हा मस्ती करता, हाँ? हम तो सोचे हुआ तू चूल्हा पोत ले हो, बस देखत ही तहार बड़का चूल्हा पोताता। वाह, पानी रखे ही घरे में, ओका लाइके पहले बर्तन धुला हमरे सामने, ठीक बाटे? मारे एकदम हद कई दे यहाँ ये तो। तुम हमार बुराई करता, हियाँ बैठ के कथा पढ़ता, हाँ। वाह, हटा। तहार ऐसे नहीं, जैसे तुम्हारे साथे करे, ऐसे तहार जब तक विचार में तब घर बे ना। जल्दी जल्दी हाथ चलावा। अब जा तू, हम कइ दे, तू जा। जा, हम कुल कइ ना, हम ये उठे वाली नाई ना। अब हमरे देर कतई लागत ना। चली जा, हम कइ ले, कइ दिन कइ ले। देखा, दिमाग ना डिस्टर्ब करा, फालतू बोला ना, काम करा। चलिए, इनके सरऊ के मेहरारू जवन मिल गए बा, मारे पूरा इनका नशा उतार दिए बा। लौंडिया लाए, गैस, अंग्रेजी। अब मजे आवत साइकिल पोवत है। चलिए देखी सब मजा करके। ई देखी कहाँ देखत न है, मेहरारू इनका न है, यहाँ तो बहुत। ये ले हमहू बाल्टी तो हो गया अब। का यार? कहू, तोहार मैडम तो तोहका खूब रेलत थी। तुम्हार कदक न्याय पौतो का उनका? तू जानता है यार, तब वो आ गया तो बीच बीच में हमार फिर हमार पेलाई हुई गया, तू आज पहुँच गया। तुमको बैठे कह रहे, बैठ ना रह पाया, फिर आ गया तू। अरे बैठे का, हम कहे जाए देख ले काव काव करावत है घर हम तोहसे। पैंतबो तो करबा का है का कुल? हम भैया ये जान ला बियाह के फंस गए है, अब जान ला लव मैरिज के बात रही, कैलिन जान ला साला फंस गए यार, चेहरा देख के हम फंस गए जान ला, चेहरा कैलिन बियाह, पूरा काम राजू भाई करे के पड़े, तबे देखत है बर्तन माज के हिलावत धरत है। अब झाड़ू लगाए, अब एक साइते हो बाबा, अगर अब तोसी बतियाता ही आ जाए, फिर हमार रिलाई हो जाए, पक्का बा। इस मेहरारू होत ना हमार, तब तक चाहिए। ए, का कहिए? का होता है? आय? तोका कहे रे चुलवा पोतई के, फिर तू आई गया हो हमरे घरे, निकरा हमरे घरे से, निकरा। उहे बर्तन माजे तोहार बड़काई ना है, ठीक बात है। ई सब कमवा के करे, चौकी कपड़वा भिगोई के धोए। अरे, तैं क्या रोकत रहे कब से, लेकिन तू यार ए, ए, तू निकरा अपने घरे जा भाई, तोरे आगे हाथ जोड़ते ही हमरे बीच में मैटर में जिन फंसा। अरे भैया। मार ना कि तोहर मुँह ऐसे कूनब हम। ठीक बात है? निकरा हो, तू निकरा, तारा बहुत हो हो कहि के हम एकदम पाक गई। जा। तो एकदम है वही चूतिया मनई का मारे है, एकदम हमार दोस्ती खराब कर दिए यार। कौन दोस्ती? निकला, निकला, निकला। हमार मेहरारू होत ना। आपन मेहरारू जाके अपने घरे देखा, तू हमका ना देखा, हम क्यों कहिए? का कहिए? जा, केहू के सामने जिन बेइज्जती करा, जा दे तू, काहे ना इतना घर कमवा के करे, कौन बेइज्जती हम उनका करत ही? जब बियाह कइके लाया तब नाहीं जाने बेइज्जती होए हमार कि ना होए। अब आया बेइज्जती करत ही और कैसे करी? का करत हा? उहे बर्तन चार ठी धोए के धई दे या, कपड़ा चौके भिगोए आई, कपड़ा के धुले, और चूल्हा तो वैसे नहीं में पड़ा बाटे। बे, धोती ओती धोत का? हाँ, तब के धोए? बस सारे, हम तो कहीं बियाह के ला अब कौनो। ए, हियाँ यहाँ तू अब चट्ठा मिलावे का निकरा तो? ई रगड़ा तू। हाँ, रगड़ा, जा, तू रगड़ बे, तू रगड़ बे, जा, जा। कि क्या उतारे यार दोस्त देखाने ना, उका ना, जपत है रजुआ, रजुआ, अब की आएगी रजुआ ना, ऐसे मारो उनका तड़ाक से मुंह उनका फाड़ ये के दाए, मैं का बताए देता ही, ठीक बाटे? बलाए के यार दोस्त का ये बेइज्जती मार करता, हम ऐसे चार मिली के बलाए के लाई तहार बेइज्जती करी तब। चल के पहले चौकी पर के कपड़ा धो, बस हम जानी इतना रजुआ बाजी को उनका मारो, मुंह फाड़ ये उनके कहिए। चलो। चला, सही। चला, चला। चला भाई। कपड़ा भिगोई, पहले कपड़ा तक दिमाग में फूल दोबा। ठीक बात है? तरेरा जिन, हमार दिमाग ना खराब करा। कपड़ा धोबा, ठीक है? तरेरा में यही पकड़ा दिन भर बांध के, करता धरता कुछ ना, जिरी पकड़ा बांध के घुमबा छुची छुचू। और चार ठी लफड़िए बलाई लेबा, उनसे गपड़ तक लगबा, हमार बुराई करबा। कपड़ा धो फटाक से। धोवई चलता है, तू तो हरदम रोबानिन रहा तू। अब हमारे गुस्सा लाग गयो ना, हम उधर उठा के पटक देब, छतरा जाबू, समझू? उठा के पटका, पटका, ई बेला तो है मर जाबा। अच्छा, धोई देता ही रोबा जिन, समझू? जितना इनका मानी, उतना ही हमरे मूड़े पर हरदम चढ़ी जात, हरदम चापे रहत। का जानी कितना इनके ऊपर रहत है। काम हम कुल करी, तब उधर चापे रही। जैसे धोई देता ही, जा। मारू पगड़ी पानी में कइ दू एका। पता नहीं कितना सरवा काम करे इनका। ई लागे ये धो दे, आखिर धोवे समय परत है कुल। केहू के मेहरारू न मिले, पूरा काम कराव लेत है। अपनो कुछ नाहीं करत, दिन भर रील देखत रही, दिन भर रील देखत रही, और काम हमारे कुल करे के पड़े। थोड़े एक आध दाँत यही मन कहत है, भले इतनी नहीं कहीं, लेकिन इनका छोड़ छाड़ के छोड़ दे, दूसर लाई, लेकिन अब का कहबे करी। ए। फिर आई गयो तू? एक बात कही। अब कौन बात होई? देखा गुस्सा जिन, एक बात कहत ही, सुना पहले हमार बात। जब बजरिया जाबा, जाबा? जाए तो बा, सब्जी फब्जी तो लवान करे। सब्जी जा ले आओ, वैसे हमार रिचार्ज खत्म हो गई बा, हमार रिचार्ज कराई दिया। तू आपन खानवा बनौबा, हम आपन सीरियलवा देख लेबे। ओमन तो तेजी नहीं हो, अब लेकर राजुआ आए रहा, हमार दोस्त इतना बढ़िया देखा, है। उनके बात ना करा, वो आए रहे पूरा मार मूड ऑफ कर दे। मारू ठेलत पेलत एकदम मारू बेइज्जती कर दू उनके सामने, अब आई का यो तू बोलते हमार बुराई करत रहे, तो हमें निकला गे। बुराई हम जब तोका रोके रहे, हम कहा था तोहे बिगड़े न होई, उनसे हमार बुराई न करे होता, तो सुन वो पहले तोहका जब एक दाईं बताए दिन कि जवन करे कोई मारे गरियावे कोई घरे में चल के, चाहे जवन मारा गरियावे, जवन मन काहे तवन हमें कहा सुन। और चाहे जेहन गाँव देश काहे रहे, उ सामने कॉलर पकड़ लेबू, गाले में मार देबू, ढकेल देबू, पगड़ी छोड़ देबू, कुल करत रहा तू, मारत पीटत रहा तू, कितना बेइज्जती हमार होत है, तोहका कुछ लाग, जबकि तोहार पूरा काम करता है, सरवा कपड़ा धोवा, साइत्या, बहारा, खाना बनो, कुल तोहार करता है, लेकिन तबो सबके सामने तू चाप कुछ न बोले होई तोहका। तू अगर उनसे हमार जौन गाँव से आई रहे न, उनसे हमार बुराई न करे होता तो हम बोली तो ना। राजू, तोहार बुराई कुछ ना करत रहे, तू हम तो सुने ना आए, हमरे सामने कहा था वो, कुछ होबू? अरे हमरे सामने कहा तोरी के हमार मेहरारू हो तो एस कह दी तो। अब देखा वो उनकर मेहरारू उनका कुछ कबो कहे ना, अब सुनिए दूसरे के मेहरारू, हमरे मेहरारू सामने या तोरे सामने सुनिए, तोरो बताइए ना कि हमार मेहरारू एस करत, हम एस कह दी। कहीं था ये, जब उनकर मेहरारू कबो करे ना। अच्छा, तो सब छोड़ा, तू जा लेके आवा सब्जी, और निक के बनावा, और हम उमर रिचार्ज करावा, हम चली आराम से देखी, मार दिमाग कोई बात पूरा दिन एकदम खराब, और गरम गरम छोड़ के चाय बनाते पीत मुड़ो बहुत पिरात है। चला ठीक बा, चला जात ही। और तोहार का करे के बा, रिचार्ज करे के ना? हमार रिचार्ज करावे के बा, कोनो अच्छी सब्जी लेके आया, उहे बनाया, खाई और चाय तो बनवे के बा बिल्कुल। ठीक बा, हम चला जात ही, चाय बनाइ ले तू कहने यार, चाय बनाइ ले, हम जात ही। देखा, हमार मूड़ पिरात बा, हम चाय न बनाए तो खुद ही तो बनावे पड़े पहले। चला ठीक बा, चाय बनाइ देत ही, जात ही। और लेकिन आज के बाद केहू के सामने ऐसा हमार बेइज्जती जिन की, चाहे जे आए रहे ओकर सामने तोका मारे गरिया रहे, घर में लाग जौन कहबू हम सुन लेब, ठीक बा? मारे गरिया वाली में कोनो बात ही नहीं ना, तू ऐसे हमार बुराई न करे होता तो हमार दिमाग ना खराब होत, हम तोका बोलित ना। चाहे जवन होए, लेकिन अब गाँव के सामने दुआरे उआरे बेइज्जती जिन की, हम जाते तोहार।